हाँ सुखे भइया, मिठाई छाने रहा खूब ठिकवाए के नीक नीक एकदम चापम चाप। खूब बढ़िया बढ़िया मिठाई बनावा। अम्हई मिठाई बनावत त 1 कुंटल चीनी धरी ब्याय। बनवारी भइया, तू तो मुँह से कहिन दियत हा कि खूब ठिकवाए के नीक नीक चापम चाप मिठाई बनावा, लेकिन जे बनावत बाय ओके जेरा से पूछा, पसीना पोछत पोछत पिछवाड़ा कटि जात बाय। यतनी जोर गर्मी होत ब्याय। गर्मी होत ब्याय त का भवे सुखुआ, तै भंडारी मनई है, तोर देह तनी पोढ़ ब्याय, त तोहरे त तनी गर्मी का वाय? बनवारी भइया, तू बहुत चंट मनई हा, पानी पे चढ़ाई के काम करावे जानत हा। अरे नाही बे सुखुआ, पानी पे चढ़ावे वाली कौनो बात नाई ना। तै तो हमार बचपन के चड्ढी वाला यार है, हम तैका बहुत मोहाई थी। बनवारी भइया, ढेर न करा, हमरे ताई गिलास पानी मगावा, कहि दिया भौजी अपने हाथ से लाके हमें पानी पियावे, हमरे बड़ी जोर पियास लाग ब्याय। सुखे भइया, तू मिठाई छाना, मिठाई छाना बस, अब पानी टेंशन न लिया। अब्बे हम तोरे ताई बिसलरी वाला पानी मंगवावत हई। छानत तो हई सारे का मरि जाई, यतनी जोर गर्मी होत बा, हमन और केतना तेज मिठाई छानी। थारे मिठाई रखी ब्याय, सुखे भइया मिठाई छाने जुटा है। जाना चुलबुल के पापा हमका बगैर बताए मिठाई की दुकान खोल लीन का? का रे मोटकी, का बात है भुनभुनात हइस? चुलबुल के पापा, तू हमका बगैर बताए मिठाई की दुकान खोल लिहा और सुखे भइया का मिठाइयो बनवता रख लिहा। धत तोरी बैलरा की, इनका बैलरा के देखा भइया, हम 14 अप्रैल अम्बेडकर जयंती का मिठाई बनवावत हई, तो मोटका कहत है मिठाई दुकान खोल लिहा। चुलबुल के पापा, अम्बेडकर जयंतिया कहिया है? मोटका, आजे तो। का कहत हा चुलबुल के पापा, अम्बेडकर जयंतिया आजे आय? और का मोटका, अम्बेडकर जयंतिया आजे आय, तू भुलाई गया हा का? अरे दादा रे, हमसे इतनी बड़ी गलती होई गई, हम अम्बेडकर जयंती भुलाई गए। भइया बहिनी, हमका माफ कइ दिए, हम अम्बेडकर जयंती के डेटिये भुलाई गए रहन। भइया बहिनी हो, लेकिन हम ना भुलान रहन है, हमका बहुत अच्छी तरीके से याद बा कि 14 अप्रैल आजे है, बाबा साहब भीमराव अम्बेडकर के जयंती आजे आय। अब भइया बहिनी हो, आप सबका भवानी टॉक्स फैमिली की तरफ से अम्बेडकर जयंती के बहुत बहुत शुभकामना। भइया बहिनी हो, हमरी तरफ से आपके पूरी फैमिली, आपके पूरे गांव, आपके पूरे नात रिश्तेदार का अम्बेडकर जयंती का बहुत बहुत शुभकामना। अब भइया, हमरे सब अम्बेडकर जयंती का अपने गांव प्रोग्राम रखे है, अब मिठाई बनवत है भइया, जेका जेका मिठाई खाए को चला आवत जा। सुखे भइया, लावा तनी हमें मिठइया खवावा, पहिले आपन टेस्ट करी, देखी तार मिठइया कैसे बा, तब तो भइया लोग तार मिठइया खाए अइहैं। भौजी, का हमसे मिठाई मांगत अहा? तोहरे सामनवा थरवा धरा बा बड़का, देखत ही ना अहा? वही में से निकार निकार खा, जितना टेस्ट करे को टेस्ट करा। हाँ, तो सुखे भइया, ये का तो हम भुलाइन गए रहन कि मिठाई के थरवा हमरे अगवे रखा बा। अरे दादा रे, देखे में बड़ी नीक मिठइया लागत बा, लावा खाई ली तो। मोटका, खबरदार अगर मिठाई क हाथ लगायू तो गटई काट डारब तोहार। चुलबुल के पापा, तू तो इतना तेज डांटा कि हमार करेजा हिल गा। बनवारी भइया, बनवारी भइया। का छेदी काका? भइया, तू हियाँ खड़ा होइके का खौर भौर करता हा? काहे, का भा छेदी काका, कौनो घटना उटना घटिए का? चुप रहत्या बनवारी भइया, का अनाप सनाप बकत हा। अरे, आज 14 अप्रैल आय, अम्बेडकर जयंती आय, आज कौन घटना घटे? तौ का भा छेदी काका? बनवारी भइया, 12 बजे के जून होई गए, अमही तू यहरे वहर में बाझा हा, तोहर साठे गांठ ना जुहात बाय। आखिर तू अम्बेडकर जयंतिया कब मनवइया हा? 12 बजे रतिया के? 12 बज गए छेदी काका? और का बनवारी भइया, तू जानता अमही सबेरे बाय। यस बात बाय छेदी काका, तो तुरंत चला, तुरंत अम्बेडकर जयंती मनावा जाए। ठीक है बनवारी भइया, चला। फूल मालाओं से बाबा साहब भीमराव अम्बेडकर का स्वागत अर्पण हो चुका है। कृपया आप लोग जोरदार तालियां बजाइए। बाबा साहब भीमराव अम्बेडकर जिंदाबाद, जिंदाबाद। बाबा साहब भीमराव अम्बेडकर जिंदाबाद, जिंदाबाद। 14 अप्रैल जिंदाबाद, जिंदाबाद। भारत रत्न पुरस्कार संविधान रचयिता बाबा साहब भीमराव अम्बेडकर। जिंदाबाद, जिंदाबाद। भैया, जौन हमहू तू आज एकदम सही सलामत हई, हंसत खेलत हई, खात पियत हई, और हमार तोहार गाय बछवा अपने सरियम सही सलामत हैं, दूध दियत हैं, चारा खात हैं, ढेकरत हैं, हमें तोहे केउ परेशान नाय करत बाय, तो ई केवल और केवल भैया बाबा साहब भीमराव अम्बेडकर के देन आय। जौन बाबा साहब संविधान लिख के देश का दीन ही, और वही संविधान के मदद से भैया आज ई देश चलत बाय। बाबा साहब भीमराव अम्बेडकर जिंदाबाद, जिंदाबाद। बाबा साहब भीमराव अम्बेडकर जिंदाबाद, जिंदाबाद। अच्छा, रहाई दिया हो, अब ढेर जिंदाबाद का नारा ना लगावा, बहुत जिंदाबाद का नारा लगाए लिहा। अब प्रोग्राम का आगे बढ़ाई दिया। अब बतावा चुलबुल के पापा, आगे का करी? मोटका, तू एक ठी गाना सुनाओ बढ़िया भीम जयंती वाला। ठीक है चुलबुल के पापा, खूब नीक के रहन बैठाई के एक ठी बढ़िया गाना सुनावत हई। जय भीम। जय भीम। मोरे सैया पंचशील के सड़िया बम्बे शहर से लइहा हो। मोरे सैया भारत के संविधानवा दिल्ली शहर से लइहा हो। मोरे सैया जब बम्बई कमाए जइहा, तो पंचशील के सड़िया ले अइहा। दिल्ली जइहा तो संविधानवा ले अइहा, मोरे सैया। जय भीम। जय भीम। जियो मोटका, तू तो बहुत नीक गाना गायू, हमारी हमार मन खुश कइ दिहू। बनवारी भैया, जाई अब लड्डुइया ले आई। छेदी काका, जानो तोहार ध्यान लड्डुइये में बाय का, तोहार हियाँ मन ना लागत बाय। अरे बनवारी भैया, यस काहे कहत हा? अम्बेडकर जयंती में भला हमार काहे मन न लागे? हम बूढ़ पुरनिया मनई, हम तो चाहत ही बाबा साहब के चरणों में चला जाई। हाँ, तो चुपचाप सीधे खड़ा रहा छेदी काका, हिला डोला ना, अबहीं प्रोग्राम आगे चले। ठीक है बनवारी भैया, अब हम एकदम सीधा खड़ा रहब। सढ़वाइन। का बा जीजा? अब तू एक गाना सुनावा। ठीक है जीजा, सुनावत हई। सुनावा सढ़वाइन। 14 अप्रैल है आया, सबके लिए खुशियाँ है लाया, सबका है दिल हरसाया, कि नाचे सब झूम झूम के, कि नाचे सब झूम झूम के, कि नाचे सब झूम झूम के, कि नाचे सब झूम झूम के। मिलकर सब साथ आओ, जय भीम का नारा गाओ, मिलकर जन्मदिन मनाओ, कि नाचे सब झूम झूम के, कि नाचे सब झूम झूम के, कि नाचे सब झूम झूम के, कि नाचे सब झूम झूम के। बाबा साहब भीमराव अम्बेडकर जिंदाबाद, जिंदाबाद। बनवारी भैया, अब जाई मिठैया ले आई। जा छेदी काका ले आवा, तोहार जीव मिठैये में लाग बाय। जात हई बनवारी भैया। भैया, छेदी काका मिठाई आने गा हैं और हमहिन मिठाई बनाए हई, खूब नीक मिठाई बनी बाय, खाए के हो तो चला आवत जा।